आ जाओ भैया, 20,000 रुपया में गाड़ी, आ जाओ भैया। यार समझत ना, ना, लाओ पैसा हम लाओ, तो काम ना होई तो। का पैसा लाग दे, अबे गलत काम पे किया है, ससुर के नाथ भाग जा से। निकल। दराती घर में हइये ही नाहीं बाटे, मुँह तो हाथ चलावे के पड़े तबे धान कटे। मर कहाँ कहाँ तो होता, ससुर के नाती। हाँ? ई गाड़ी हियाँ के खड़ी करे है? वो देखाओ में ठीक ठाक ये है। एक काम करी, आज ही बेच लेई हम। आ जाओ भैया, 20,000 रुपया में गाड़ी, आ जाओ भैया। गाड़ी ले लो, 20,000 रुपया में सेल लगी है गाड़ी, आ जाओ भैया। ओ सुनत न होई ना, आई जाए, हिम्मत ना आया है। को भैया? हाँ। 20,000 के बेचता है? हाँ भैया, 20,000 रुपया गाड़ी यार। यार, बहुत सस्ती बेचता है। ए, बस यार, जानता भैया, ऐसे पैसा काम रहन यार, हमके यार बेच ली यार, जानता। लेकिन कौनो कमी होए तबे बेचत है तू। कमी नहीं, सब बा यार, दरदवा की स्टार्ट होत है यार। अरे यार भाई, लेवइयत रहे, पता ना सही है कि नहीं है। ना, गाड़ी एक नंबर के है, जान ल्या। विश्वास मान ला, अगर एकर लगा देबा टमटम के पीछे ना, हाँ। तो टमटम से आगे चली जाए लप से। 20,000 और कुछ कम ना होए? भाई देखा, कम उम वाली बात ना, ना, इतनी सस्ती यार भाई, 1.5 लाख की गाड़ी बा। हाँ, वो तो जानते हैं। हाँ, तो अब यार जानता है यार, 1.5 लाख की गाड़ी अब इतना सस्ता देता ही तब वही हाल है। एक काम कर, दे दे फिर यार, इतनी सस्ती है तो। असल हम नया निकलवा जात रहे, का मतलब है, यहीं ले ले। नहीं यार, गाड़ी एकदम पेटेंट है, पैसा पूरा है। पूरा है। चला ठीक है भैया, तो भैया एक काम करा, जानता भैया? हाँ? चाबी यार भुलाई जाई घरे। अरे यार, जल्दी लेके आवा तू। अरे बस यार, देखत रहा, हम घरा से लेके आई गे टन से, तू ही खड़ा रहा बस। ठीक है, जा। बगल हो यार, तू का हियाँ करता है? कुछ नहीं, ये गाड़ी खरीदे ने। गाड़ी खरीदे है? हाँ, चाबिया लाए दे का यार? उनका हम लखत रहे इतना देर से। ई हमार गाड़ी आटा, चाबी हमरे पास रहे, ई सब का बाटे? अरे यार, 20,000 गाड़ी बेचात रहा, हम खरीदे यही ना। के यार बेचत रहनी? बेचने रहन यार, दाढ़ी रखे रहन, वैसे करिए करिए रहन। हटा सारन, फिर आई गेन का हमारे गाड़ी के पीछे पड़। हटा बगल हुआ हमार यार गाड़ी। भैया, गाड़ी हम खरीदे 20,000 रुपये गिने यही। अरे यार, गिने होगा, जहाँ जैसे गिने होगा, गिने होगा, समझे? ये गाड़ी ये खड़ी तक के तनी खेत देखे का चला गए, मारा एकदम बेच, मतलब खरीद ले हैं कि वैसे दे दे का होगा, खड़ी खड़ी तो ले लेबे। पहले हटा, 20,000 रुपया दी, नहीं समझे ना। चाबी हमरे पास रही है, केहू के पास है ये ना चाबी, ये समझे? हमका लगा तू खुदे चोर है, मास्टर चाबी लाया, गाड़ी वो लौटे की अटे आवत मास्टर चाबी नहीं, ये इनके अटे यार, हमार गाड़ी है, बताओ ता। ज्यादा दिमाग खराब हो गया है ता सबका। तहीं से खड़ी का कह दे, आपे बना लेबे। तो यार अच्छा फंसी गे, 20,000 चूना लगाए दिहिस। कहाँ ढूंढी ओका, इहिम गवा है। बतावा, कहती गोरू से परेशान, आ घरे मनई से परेशान। न जानी का करत रही है, खेते बारी टहरे जिन कहा। दुलहिन, ए दुलहिन, अरे तई खाना वाना लाग जाए, तब भूख लाग जाए। जब देखो तब मोबाइल खोजत बैठी रहत घरे में। का बेटवा? कुछ नहीं बाबू, आज एकदम जान ला दिमाग के काम करके आए, बहुत तगड़ा दिमाग लगाए ही। कैसे बेटवा? बस ऐसे हमका रोज कहत रहा ना कि तू जौन आवारा है, सारे निकम्मा है, बद दिमागी है। हाँ, कहत रहे हैं। आज लेकिन दिमागे से अपने यहाँ देखा था पैसा कैसे कमान ही। अरे? 20,000 रुपया है। अरे लौंडे, कैसे कमाने इतना पैसा है? बस ऐसे कमाए लीन, दिमाग लगाए, मेहनत से नहीं कमाए, दिमाग से कमाए। अरे तू दिमाग लगा कैसे? कौन दिमाग लगाया? असल में जात रहे हैं। हाँ। तो एक ही गाड़ी खड़ी रही। अच्छा। एक ही गाड़ी खड़ी रही से। हाँ। ओकरे बाद वह पुरानी टेक्निक आप आजमाए, 20,000 के पर्चा चपकाए, चिल्लाए लागे, "20,000 रुपया में गाड़ी, 20,000 रुपया में गाड़ी।" गिरे यार, खरीद लेन, उ रही दूसरे के गाड़ी। का मतलब सेल लगाए रहे? सेल लगाए रहे। अब मान ले आइगे तोहरे घरे तो? कहाँ से आइ जइहें? आइ जइहें, बता देब तोहका ना। पगला या तू है बे, तोहरे इहे त दिमाग है साले नहीं के, आदत वहाँ जाए नहीं। लाओ फिर हम लाओ, जब ना काम आता जा हम। अगर उ आदमी आ जगह देखे गाड़ी आटे, हम तो कहीं लठिया से खून अभी हो जान ले। अरे तो हमका देखेन थोड़ी होए, हम आपो बेच के सरक आए चाभी के बहाना कइ के। तेरी पगले, ओकरे नाम कागज है, हर एक चीज है, लाइसेंस है, और गाड़ी के लाइसेंस तोरे पास है? आई, गाड़ी के लाइसेंस ना होत, कागज होत है। अरे वह कागज। ना, कागज ना याद, यही तो हम ना पकड़ा जाबे। अरे तो हमका फंसा देबू? तू हमका लागत बा दिमाग के यार बाबू, तू यार समझत ना, ना, लाओ पैसा हम लाओ, तो काम ना होई तो। का पैसा लाग दे? अबे गलत काम करके आया है, ससुर के नाथ भाग जैसे निकल। पैसा लेके आ बाटू तू। बस इहे होए, हैं? का भा? बाबू का आखर बोलायन तोहका बहरे। सुनान ना है, ठीक बा? हाँ, सुनान ना, खाना मांगत रहेन है। अबे आज खाना बना ना बाटे। अब भैया इतना टाइम हो गया है, खाना नहीं बना है, हैं? का करत रहू तू? असल में गए बनावे। हाँ। गैस खतम होइ गया है। अरे गैस खतम कैसे होइ गया भाई? एक सिलेंडर दूसर भर के ला के रखे ही ना। का हमका बताया है का? सिलेंडर आए के रखा बाटे। अरे तो का जितना बताऊ उतना ही काम होए का? एका सब हम बताई थे का जौन काम करे बैठी बाटू एका? ई तो रोज के काम है यार। एक काम करा। का? धान काटे चले गया है। तोका देखात ना, मैं तने नीक सूख आई, हम जब घामे में धान काटे, मनई कैले, ठीक बा कि नहीं? हम कहा तई मनई कैले बा, तबो दिक्कत आई बा। बाबू जौन है एकदम जान ला चरचराए लगिहैं बा। हम का करी, सुने आपन, कह हमार मेहरारू धान काटे ना जाए, बस बातें खतम। दिमाग ना बा लेकिन तोहरे पास हमका लागत। कैसे ना बा दिमाग? अरे दिमाग हो तो इस तरह बकता ही न कर, तू समझू कि ना? तू समझते नहीं। हमरे अगुवाने कौनो काम नहीं होत है। ए दू जनी यहाँ हुई घरे में घुसी रही हैं। सूरजवा, ए लौंडे। का बा? हियाँ पहले। आवत है, जब देखा नर्री फाड़त रहत है हरदम तू। का बा? तोहका सबे कौनो काम है दुनो परानी के नहीं? ना, काम करत रहे, खाना खात रहे दुनो जने एक थाली में। हमार तो हमला धान काटे के परा, कुछ जनात है, आलू बोवे के है। नहीं, अबे जनात तो ना है ना बाबू, अबे खाली है। ना, ई का बाबू? जब देखा तब मजाक। अरे मजाक तो कही तो, काजू बादाम ला दी, खाए के शरीरिया बनाए ले, जौनी में जात है, चार आदमी काव कहत हैं। हमार थाप दे तोर एक कंटा खींच के। आ चुप्पे चला, चला, नौक लिया जा। धान काटे का है? ना, धान तो हमार मेहरारू ना काटे। काहे के ना काटे? काहे काटे भाई? काहे काटे भाई? ये सोने का ही हुआ कि? अरे सोने के ना वही, लेकिन सोना नाम तो है। सोना ना, सोना नाम लेके चाटे के ना, हम तो यो जान ला। बिना हथवा गोड़वा चलाए एक कवर अंदर चला जाए तो बताया तू। चल यहाँ बतावा तू रजनी। ए बाबू। हाँ बाबू। हाथ गोड़ चलाए से कवर अंदर ना जात, मुँह चलउबिया तब अंदर जात। तो का हमें पता है, बिना मेहनतिया का चार दाना घरे में। ना, मेहनत तो करे के पड़े, लेकिन वो काटे न जइहें बाबू। काटे न जइहें, जवाब सवाल करे कह जाए। ससुर के नाती, का बात तो करे। जबरा चुप्पे होता। देखा बाबू, उनका ना बोलाओ, काटे के हम चला चलब काट देब, लेकिन एक समस्या और यह है। कौन तपस्या? तपस्या ना, समस्या। अच्छा, बतावा। समस्या यह है, घर में दराती है ना। हाँ। धान के खेते तक तो चला चलब, लेकिन मेहनत तोहका करे के पड़े। उ काहे का? उ काहे का? दराती घर में हइये ही नाहीं बाटे, मुँह तोहार चलावे के पड़े तबे धान कटे। मर कहाँ कहाँ तोहका ससुर के नाती, हे, जबान चलावे कहे दे, अब जितना कहती उतना नहीं सुनाता है तोहका। चलता ही, अच्छा चलता। हमार दतवा दरेती दिखाता है तोहका। अरे बीड़र बीड़र आ दतवा ना। अबे बाहर छोड़, वो मारे ससुर के नाती तोहका, इहो जान ले। अरे हम कुछ नाहीं कहे, बताए बैठी आके, तोहका का बताए दीस? हमका क्या का बताए दीस, आय? अरे वह जौन तू बिगड़त या नहीं, जौन रसीला घुमावे के रहे ना। अच्छा, कल सारा दिन तू ही बिना गोल रहा है, रसीला के लाई उड़त रहा है, हमका ई बात पता है ना। अपने पैरन में कुल्हाड़ी मार। पहले एक बात बताओ हमका, तू का करे लेके गए रहे, हाँ? अगर होते तो धान ना कट गया हो। असल में ना, ओके का है, ओके जौन मनसेधुआ है ना, वो चला गए रहन तनी दिहाड़ी करत, कहीं कि ऐसा है भैया, तनी हमार तबीयत है खराब, ले आए चलते अस्पताल, तो वह ले आए गए। ओ दिहाड़ी करे, तू लफंगवन की ना घूमा ना, अरे तोरे पास काम ना बा ना। काम ओम सब है, हम कहते तनिक जौन आटे लिया चले गए तो का दिक्कतिया होई गई? तू हमसे बहस करते हैं, तू हमसे बहस करत बाटे। खेतन मनई सब पहुंच गए बाटे धान काटे, दुनिया के धान कटत बा, और आपन वैसे पड़ा रहा है, गोरू बछरू सब चर डावे। अरे गोरू बछरू चर लेता है तो कम से कम दान पुण्य होता है, तू चर लेबू तो कितना कीड़ा मर जाइए, मतलब तो जाए काट लेबू तो। अब का लीलबे, हैं? का लीलब का? खनवा का खाबे जब गोरू चर लेंगे, कीड़वा खा लेंगे तब? अरे जौन अपने अंश में होए बचा रहे, समझू कि नाय? बता बैठिया। ज्यादा ना बकतही ना करा, ठीक बा? उठा और चमार के दरेती लेके खेते में चला, चला। का हम जाबा, वो एक जने सोवत हूँ, नहीं कह दे अपने भैया का। तोरे आँखी ना चला, उ काम ना करे, उ काम ना कर पावे, तू शहर के रहवैया बाटे। कौन शहर का रहवैया बताओ, या सब दिन गाँव में रहा बाटे, शहर का रहवैया है ना, नहीं कह दे काटा है। एक बात बताई, जैसे अपने घरे से कतो जावा जात परदेस हो जात ना, हाँ। वो अपने घरे से यहाँ आए बा तो परदेस है तो भा? नहीं, पराया देश नहीं बाबा, अब यूपीए में बाटन, समझो कि नहीं? कहूँ विदेश नहीं चला गा, हाँ, नहीं कह दिया, हाँ, यहाँ खात, हाँ, बैठ के तान के सोवत, हाँ, कौनो काम धाम नहीं बा। उ ना जाए खेते, बस चमार के तू चला। हाँ, तो हमहू न जाब। कैसे ना जाबे आ? न जाब, अबे हम जान ले, अबे सोबे आधा घंटा। अबे तोका हम सोवाई थे, रुक जा, तोका हम बताई, उठाई डंडा ना, तोका हम पीट डाला, बाजी हो जान ले। हाँ। और खेते हम जाब ना, और चाहे गोरू चरे, चाहे बकरी चरे, हमसे ऐसी ना मतलब बा। जा, जा, तो कोनो बात नहीं, जा। एकदम पगलवा दे बाटा तू, यो जान ला। तोरे साथे में बिहे का उठे ना, जुकाल होई गए ही हम। हाँ, तो हमरा जुकाल तो है ये यार, जा। तू हमरा जुकाल है, बड़े ज्यादा बोले ना, इतनी सुबह सुबह महाभारत होई जाए। कौन हुआ तो दिक्कतो हमका ना है बा, समझो कि ना, सब ज्ञान हमरे गुरु जी देहे यहाँ लड़ाई के। का लखत या जा? आय, आज तू लीला करे रे तो सुबह कर गई हो जान ले। सुबेरे सुबेरे मारे यहाँ दिमाग खराब कर दे हैं यहाँ।